कहत हई, पैसवा खराब करबे तबही ओथा मारपीट होई ना। खराब का होता बे? सार फोनवो ना उठावत, बड़ा मूड खराब होता। हाँ, हाँ, हेलो। का करत है तू, कहाँ है? दे बे, हियाँ हमरे मालिक दिखवारी होता और तुरंत सारे घरे में बैठा है। हम भट्ठा पे हई। हाँ, जल्दी से आओ, पहले काम बा, हियाँ आओ जल्दी से, जल्दी से आओ, काम बा। भट्ठा पे हई, भट्ठा के पीछे। हाँ, ठीक बा, जल्दी से आओ। बहुत मूड खराब बा। एक तो खिचड़ी आई गए बाटे, बहिनिन खिन खिचड़ी पहुँचावे के बा, पैसा 1 रुपया नहीं लगे हमरे। जल्दी से आओ, आओ पहले तब बात होई, आओ। बताई, अभी तक की आई नहीं, बहुत मूड खराब होता। एक तो सारे खिचड़ी आई है बाटे, पैसा 1 रुपया नहीं बा। का हो भाई, काहे परेशान है? अरे यार बाबा, हम तोके कब के बुलावत है बताओ। अच्छा, खिचड़ी आई है बा, पैसा ना घरे में, आप तो ना मदद नहीं कर सकते हमार? काहे मदद न करब? एक तो हमरे मालिक दिखवारी होता तो बहुत परेशान है हम। आओ चली, पहले कैसो मैसो जुगाड़ करो, ओकर शादी न होई बस। चलो। चल देख। चलो देखी। और या दो चार लौंडे के बुलाए ले, पहनवावे बाटे। हाँ। बहुत बढ़ गया है। हमार शादी हुई सोए तो हुई सोए, चाहे जोन हुई जाए। हाँ। हाँ। चाहे मारे पीट हो। चाहे मार पीट हो। और जोने चौखट बारात आए ना, गोली मार दी भाई हमसे। हाँ, चल। चल, आओ, चली देख के आई पहले। चल। चल, छुट्टी। कहत हई, पैसवा खराब करबे तबही ओथा मारपीट होई ना। खराब का होता बे? खर्च करबे, अच्छा, खर्च। खर्च, खर्च, हाँ, खर्च। हाँ, खर्च करा। मगर खर्च कैसे करी? पैसा तो 1 रुपया नहीं बाटे। जा, चलो, भट्ठा में नौकरी ढूंढा। बाबा, उ जानत है, जोने बाप के बेटवा है ना, 1 रुपया खर्चा नहीं करी, 1 रुपया कमाई दे। तब मारपीट ऐसे नहीं ना होए, चला हटा। यार। जौन चार ठी लवंडा नहीं, हाँ, हाँ। ओहन कहीं खराब करे। खराब नहीं बे, खर्च करे। खर्च, खर्च, हाँ, खर्च करे। ऐसन बाटे, बहुत बहुत पैसा के प्रॉब्लम बा। चल, अच्छा, कोनो देखी ढूंढी। चल। भट्ठा पे चल। ए भैया, ए भैया, ए भैया, ए भैया। का हो? बाबू कुत्तवे बेच दे। कुत्तवे बेच दे? हाँ। ई कैसे बे? कुत्तवा कहाँ बेचे होई? हाँ, पड़ौना बेचे होई। पड़ौना, पड़ौना। बेच देहन, चला घरे। अब का बताई, खिचड़ी आए रहन, सोचे रहे पड़ौना बेच के खिचड़ी पहुँचौबे। मगर बाबू बहुत हरामा है हमार, हम जानत रहे कांड कौनो न कौनो करिन दही। अब कांड सही में कई देहन। हाँ? खिचड़िया कैसे पहुँचावा जाए दीदी खियाँ? हम सबे जात रहे भट्टा पे, हाँ, कुछ काम से। हाँ। अब घरे जाई कि भट्टा पे जाई, समझ में ना आवत। तब का काम होए अब? हाँ? पैसा कहाँ से आए? मोबाइल कहाँ मार ले घूमत है? ई मोबाइलिया तहार ले रहे, हम कहा चली फोन लगाओ बताऊँ। बहुत बढ़िया है तू, समझे? बाबू भैंस बेच देहन, बाबू के तक बांध के रख। जाई? हाँ, बाबू के तक बांध के रख, हम पछे आवत है। बांध के रख। चल बे, चली भट्ठा, देखी काम मांगे। हाँ। काम नहीं मिलत भाई साहब। चले है मालिक। नमस्ते मालिक। नमस्ते। दे देते एक भैया पर। का दे दे? काम दे दे भाई। काम दे दे। हाँ। काम देखे है कि नहीं? अरे काम दे देते, बस एक दिन दे देबे ना तो बार बार देबे। तू छोट है हमसे। तुम नहीं कर पाओगे। कई ले यार, ई जौन हड्डी बाटे ने बहुत ताकत बाटे। नहीं कर पाओगे यार। हाँ, ताकत वाला है। ताकत बाटे। एक दिन दे दे काम, ओकरे बाद ई भट्टा आपे खाई ना। बस का करे बाटे। हया, जौन जौन हम काम कई दिए है ने, उ केहू नहीं कह सकते मालिक, सही बतावत है। चलो तब काम हम दिखा दो। हाँ, चला काम दिखावा। चलो। चलो दिखावा, चला। एन हमसे छोट है, हम इनसे लऊ लेबे। काम हम, औ भैया, पैसा वैसा अच्छा दे है। जाही जब दे, देत रहे बस पैसा। हाँ। हाँ। चला। मालिक बताए चला गए, कहन काम करे बस। हाँ। ई नहीं बताए कौन काम करवाए बा, कौन काम नहीं करवाए बा। समझ में ना होता है। ऐसन बाटे, अब तक काम मास बन के लहिन गए बाटे। अब तक हमरे दीदी की, दीदी का बा? हे के घुसा बा। अरे! एक तो कमवा नहीं कर रहे हैं, दे बरे। एक तो नहीं काम करे बा। कौन है बे? ए भाई, ए, ए भाई, ए। का भाई? का करत है? घिसत रहे। का घिसत है? ए, पेंटिंग करत रहे, मतलब माटी से। अच्छा, माटी से? मालिक कहन काम कइ दे, हमका कौन काम कइ दी? काम बताए नहीं, अपने चला गए। कहेन जा, केहू हो अंदर से पूछ ले, काम करवावत रहे। हाँ। ठीक बाटे, हम सोचत रहे यार भाई, ओथा आ गया बाटे, खिचड़ी आ गया, बहनी के खिचड़ी पहुँचावे बाटे, मांग लेइत रचे ओथा काम में पैसा वैसा मिल जाए, बहनी के खिचड़ी पहुँचाओ। अब बकायदे से कौनो टेंशन ना है भाई, सही बात है। पहले बहुत टेंशन रहा, मगर हमार बाबू ने पिलइये बेच देन, पिलइये नहीं यार, पड़ौना ही बेच देन। हाँ, पड़ौना। पड़ौना ही बेच देन। हाँ, समझे? आज से अब तू दोस्ती होइ गया और बाकी हम सब तब काम उम करा जाए आराम से, मौज दोस्त बना आवा जाए। तोहके काम बताई दी। कौन काम बताई देबे? जरूर। एक रापटा मारा, ई पूरा हियाँ के मालिक हम खुद ही है। मालिक तू है कि मालिक जे रहा गयन? ई 3 करोड़ के हमार बाबू जो पथौना बेचेन है, पिलैया, पिलैया नहीं, पड़ियवा, हाँ, वो बेचेन है, तो वही के पैसा हम दे के चोराए, वही पूरा दस्तखत करवा के पूरा लिखवा लिया, समझे? चला काम बताई, हम तो ऐसे उनका करेगा। हमके यार मुंशी बतउबे, हमके पढ़ावे चला है, हम खुद मालिक। चल। चला। ई जितना भट्ठा बा, ई तोड़ के फिर से बनावा जाए। ठीक है। ई जितना भट्ठा बा, ई तोड़ के फिर से बनावा जाए। मुरझाओ तो गवा बा। और अब की बार 200 करोड़ रुपया हमरे बैंक से निकाल लेता है, बिना दस्तखत से निकाल ले। स्टाम्प पेपर लिख देते, चल। चल। और सुना, चार ठी लड़की काम पे लगी, हियाँ के लिखा पढ़ाई सब करी। हाँ, तो हम पढ़वाई ले। ठीक बा। चल, चल आओ, चलिए आगे तोके काम बताए। लड़की देत रही रोज। हाँ, देही पूरा, पूरा स्क्रिप्ट देही। कौन काम करे बा, कौन काम नहीं करे बा, कौन काम करवावे बा, उन्हन से पूछ लेके खुदे कर लेबे। चल, चल। का हो, काहे काम नहीं करते? तू के है भैया? उनका भाई है ने, जेकर भट्टवा होई। केकर भट्टा है? उमेश। उमेश के? उमेश नहीं जानती हम। भट्टा उमेश बेच दिहन दूसरे से। हट। हट का? अरे यार, कैसे बेच देन? अब वहीं देखा सब चीज रहन। अरविंद सिंह से बेच दिहन भट्टा। उन्हीं ते भेजेन हमके। के? उनकर भट्टा नहीं बेच दिहन तो उनकर कैसे होई गया अब? हमार भाई हमही भेज के हमही चूतिया बनाई। औ का? चूतिया तुम पहिले से रहन, तू चूतिया है। तब यार, तब का होई? उ मनैया कहाँ बा जोने से बेचे हैं? भट्टा के मालिक? हाँ। वहाँ वही कहती हैं तो कोनवा। चला तब चला, कुछ करत है का कोनवा? हाँ, वही, वही जे काम करे वाले हैं ने, वही काम देखत हैं कि सही करत हैं कि नहीं। हाँ, चला, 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 मिलावत है। चला, मिलावत है। हम कहा और कुछ करते हैं। ई जितना बाटे ना, ऐसे बनवाए दे और बाकी सब प्लास्टर करवाए दे। अरे मालिक, आ तो लुक, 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 लुक। निकाला, भरे, भरे निकाला। का भैया, के है? निकलो। का भाई यार? अरे मालिक नमस्ते, आया तोसे मिले आई है। कैसे मालिक? तू मालिक है ना? नमस्ते मालिक, नमस्ते, नमस्ते। खुश रह। का बा भाई? तू ही तो कहा हम मालिक है, उन भट्टा बेच दिहन तोसे। भट्टा बेच देन? मार बे, पड़ाका झूठ बोल, समझन नहीं। ये हम सब अंदर घुसा है, काम ये बताओ करत है। पहले, एक कैसे मालिक बन गए? इन्हें तो कहेन हम मालिक है, उनसे भट्टा खरीद लिया हम। बट ई झूठ बोलता टाई, ई झूठ बोलता टाई। झूठ। हाँ। देखा, वो सही बोलता लड़का। हम सबे अंदर घुस के काम करवावत है और काम करत है। काम करत है? नहीं, काम करत है, काम करत है, समझा? पूरा लेयर और मार दे है। और हमारे लेयर? सब, हाँ, पूरा लेयर मार दे है। हाँ। मतलब ना, दिवाली में सब छील दे है, छील दे है, सब चीज छील दे है। ऊपर से ले नीचे तो पूरा दीवार छील के नया लेयर मार दे है। और तू कैसे मालिक बन गया ना, इसमें जाता है? मालिक नहीं है, झूठ बोलता है। अरे, हमके बतावा तो मार हुआ तेरे कहते मालिक होई गए नोन। नहीं, नहीं, ऐसे अब कौनो बात नहीं बा। बहुत महंगा बेचान बा भट्टा। हम सभी ऐसे काम कर दे है ना, क्यों करवा नहीं सकते। हाँ, और तू करवाए खोने कौनो भी काम रहे, XYZ सब काम करी थे। कितना अच्छा काम कर दे यहाँ गाँव में। बताओ, तई बताओ ना। हाँ। काम है, आवा देख ले। घुस। घुसा? जा, नूरा। घुसा? जा नूरा। घुसा, घुसा। एक, ना, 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 पहले घुसा, घुसा, घुसा। एकरे अंदर बहुत बड़ा बिल बने, ना घुस पाई, ना तो का, हे हो जाए। अरे नहीं यार, घुसा पहले देखा, करिखा रिखा ना लागे। लागे, मैं देखा थे मार ली पे। पूरा साफ कर दे, पूरा। रच्चो न लगे करी। नहीं। जा। हमसे मालिक वालिक ना है, झूठ बोलता टाइम। हाँ, एके मारे लेबर है तब तू। हाँ, पीछे लेबर। और हे ही क्या संगे संगे रहता, तू ही भर लेबर है ना? हाँ? हाँ, ई कह रहे। काम करवावत है। ई करवावत है? हाँ। जौन चीज मांगो वो देत है। तो कौन काम करा दे बाबा? ईटा। ईटा उटा देत ही। हाँ। ईटा देत है। हाँ, ईटा उटा देत है। अरे यार, ओ खिचड़ी बाबा, तब चला, तब छुट्टी बा। भैया, जो लास्ट में बोलत हनु, बोल दा। कितना हम बोलत ही? यूट्यूबवा पे। यूट्यूबवा पे। लाइट दे, लाइट, लाइट। लाइट ना, लाइक। लाइक दे, लाइक, लाइक। लाइक। भैया, तोहू बोल दे, जो अंतिमियम बोला थी। टेंट दे, टेंट। टेंट नहीं बे। कमेंट दा, कमेंट। कमेंट दा, कमेंट। हाँ, कमेंट। भैया, अंतिम में बोलत हिन, बोल दे। अंतिम में का बोलत हिन? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। कहत हिन क्राइम दा, क्राइम, क्राइम कह दे, क्राइम। क्राइम ना। हाँ। Subscribe. Subscribe, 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 subscribe. Video अच्छा लगे तो ढेर सारा प्यार दे।